भौजी ऊपर चढ़ी है, खटलना वाली है। हे भौजी, अउ खवा लिया मिर्ची का पकौड़ा, पाए गई प्रसाद। कट्टव गिलहरी छम्मक छल्ल भौजी, नंदन का ऐसे ना तड़पाव भौजी। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। आज के वीडियो में बहुत मज़ा होने वाला है। आप सब थंबनेल में देख लिए हैं किस टाइप का वीडियो होने वाला है। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। चार दिन का हमारी बिटिया आई है, रहे सुखी शांति से, उनका जीना मुश्किल करे हैं, जीना हराम करे हैं, रहे नहीं देती हमारी बिटियन कहीं। अकरास घुस जात है, अकरास जब हमारी बिटिया आई जाती है तब। आज के बाद अगर ऐसे कौनो तमाशा करियो तो तुम्हार जौन दूसरी आँख वह तो फोड़बे करो, हाथ पैर और टूरी दियाब तुम्हारी। ए सासू अम्मा, मारियो ना अब। ए अम्मा, अब हाथ पैर ना टूर डारी सो, नहीं तो फिर ये काम कैसे करी? यहाँ फुटैवा आँखी लैले काम करे, अब तब्बे मजा आई। छोटकी। हमको लगता है भाई दकना जिज्जी को, दकना जिज्जी के साथ, दकना जिज्जी को हमको लगता है भाई मार डालेगी आज। देखते हैं भाई, बल्ला भाग बहुत तेज से मारा है दकना जिज्जी को, आँखें एक फोड़ चुकी हैं। देखते हैं, आप सब भाई ऑनलाइन पैसे कमाने चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे और हमारे लिंक से आप सब लाखों रुपए कमा सकते हैं। ऑलरेडी डाउनलोड कर लेना भाई, सब चीज़ आखिरी में बताएंगे कैसे क्या होता है। देखना भाई, आखिरी ज़रूर वीडियो देखिएगा भाई, बहुत मज़ा होने वाला है। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं आगे भाई क्या होता है। गोहूँ बेचे दिए, अब बिटियन कहिया पेप्सी, कोका कोला पियाए रही गोहूँ बेच के। हम पंचे काट बीन के धारी थे, खेतन में तना काम करी, घामे छाहे मरी, त बूढ़ा जौन है कि बिटियन खातिन गोहूँ बेच रही, हमारी पंचन के खातिन देख लिया। ए बुढ़ंचा, लउबा करे ना पेप्सी, कोका कोला, त हमहू सबन का लायो। अबहिन मारबे का मंगई, जौन दूसरी आँख है ना, वहाँ फूटी जाई। हमारे बिटियन के पटाइता करे चली हैं। चार दिन की खातिन हमारी बिटिया आई है, जौन मन होई जौन खवाओ पियाओ, आ जौन मन होई जौन पहनाओ बढ़ाओ, ठीक है? पटाइता करे चली, पटाइता। ए सासू अम्मा, हमहू पंचे घामे छाहे मरी थे, हैं? गोहूँ काट के धरी, धान काट के धरी, सिरजी सवारी सब कुछ करी, आ जौन है कि मान ले लउबो करी हो, तो चलो हमहू सबकी खातिन लाए, हमारे लड़कन खातिन लाए आए। यह चीज तो अन्याय वाले काम ना करो सासू अम्मा, नहीं तो फिर हमारे गुस्सा लागत है। अच्छा, तोरे जबान खोली गई अब। तोहू अब कैंची तना कतरनी हस मुँह चलावे लागिन के सबन का देख के। सासू अम्मा, मुँह तो नहीं चलाई, जहाँ न्याय वाली बात हुआ हम कहबे। मने तुम्हारी बिटिया आई, तुम्हारी बिटियन का जीव है, नाती पूतन का जीव, तो हमारी लड़का का मुँह देखी है। छोटकी का मुँह ना है, पेटू ना है, हमार मुँह पेटू ना है, मंझिली के मुँह पेटू ना है, हमहू पंचे घामे छाए। एक तो वही का मारे, ऊपर से जाए रही सब जनी पार्टी पाटा करे, ई तो हमका बड़ा गुस्सा लागी है ई बात पे। यहाँ हमका पंचन का मर जाल की कौनो काम पर जात गोहूँ बेचे दियो। ऐसे के मुँह करके बतला तो तोहिका हम बताई, हमारी नजरन में नजर मिला के आ तो हमसे बात कर, जबान लड़ा, देखो ऐसे हमारे नजरन में। जिज्जी की सास अपने बिटिया को गेहूं बेच बेच के कोल्ड ड्रिंक पिला रहे हैं, यानी कि ड्यू ठंडा। गर्मी के सीजन में सबको भाई ठंडा पीता, लेकिन भाई कोई गेहूं बेच के नहीं पीता। वो रोज बहुत खर्चा करते हैं अपने बिटिया के ऊपर। देखते हैं भाई, ये नतीजा आखिरी में सब चीज़ बताएगा, बताते हैं। देखते भाई मोटका जिज्जी है रे कि क्या हाल होती है भाई। ललका जिज्जी, दकना जिज्जी बहुत रोती हैं। देखते भाई, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। देखते आगे क्या होता है। चले चलते हैं वीडियो पे, देखते आगे क्या होता है। देख लिया बड़की जिज्जी, देख लिया बुढ़ंचा के नजरन में, जौनी तना हम लड़ी थे ना नजरन में नजर मिलाए के, वही तना तुम बात करो, काहे डेरातू है? जब न्याव का बात है, डेरावा ना करो। का करी बहिनी, हमारी हिम्मत नहीं हुआ बोले के, बड़े मुश्किल में यहाँ हम बोली पाई थे, का करी? इनकी सबन की तरह हम लड़ी तो नहीं पाई थे। नजरे चोराए के हम बात कही रहन समझाओ। पेप्सी कोको कोला चाहिए तोहिका मोटकी, हैं? और मोट भैंसी बने कहे तोहिका? देख लिया अब बड़की जिज्जी, तुम्हारी सरासर बेइज्जती कई रही बुढ़ंचा। तोर जबान ज्यादा चलत ना बहिन, मोंगरी उठौबे बहिन, दूसरी आँख ना वहाँ फोड़ फाड़ डरबे। का करी बहिनी, हमारी आगे हिम्मत ही नहीं परत अब बोले। का जनी भगवान हमका इतना सीधा साधा काहे बनाइन। अरे बड़की जिज्जी, अपने हक के खातिर लड़े का चाहिए, लड़ो। रहे दे रे छोटकी, का करी है? जौन है कि हमारे पंचन के नहीं नसीब में यहाँ खा पी अब कुछ। चलो अम्मा, लई दे चले, अब हमारे तिनी के पेप्सी कोको कोला ये घामे में यहाँ खाड़ी हैं, तो हमारे घमाएगा ना, अब हमार पिए का मन करत है। चल बिटिया, चल तोहिका पियाई चले, चल लड़िकवन का लई ले। ए अम्मा, हुआ नहीं पिए के दुकानी पे, यहाँ ले आ तुम दुआरे, जौन है कि पी, त सबको देखबो करे भला। देख लिहा बहिनी, मने हुआ पी लिए त बहिना ठीक, अब हमारे लड़िकन के समनवे पी हैं, हमारे सबके तो केहू के रहाई सुआ, चलो हम पंचे सबूरी संतोष कर लिया भाई, कम से कम लड़िकवन खातिन ले आवे। ई बुढ़ंचा ना कबो कबो हमका गुस्सा आवत है इनके ऊपर। बिटियन के मोह माया में यहाँ पगलाई जाती हैं कबो कबो। अंगूरी में डसबेला नगिनिया रे पिया, जियरा जराइदा। आप सबको भाई एक चीज बता दे, आप सब गुस्सा न तो भाई, आजकल पतोहू इतनी खतरनाक ना हो भाई, घर वाले तो ऐसा ही मार डाले। इसीलिए भाई, इस ज़माने में भाई सब खतरनाक ही रहती हैं, अपने सास से बहुत लड़ती हैं। उतना लड़ना भी नहीं चाहिए। ज़्यादा भाई उस टाइप के हो तो घरवाली दबा देते हैं। देखते, इस वीडियो में यही समझाना जाता है, वीडियो देखने के बाद ही चले। देखते भाई, उनकी बिटिया बहुत मौज काट रही हैं भाई, रोज ही ठंडा मिल रहा, और चीज़ मिल रहा है। देखते भाई आगे क्या होता है, इनको सबको ठंडा पीने देते कि नहीं देते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे। ये पेप्सी कोको कोला नहीं तो गरम होइ जाए। ये अम्मा, चौमीन दुआरे बिकाए आई रहे, ठीक है करे चौमीन लइ लिहे। हाँ अम्मा, हम तो अपने ससुरे मइहाँ खाए का नहीं पाई चौमीन वोमीन। बढ़िया यहाँ टनटनावा करत ठेलियन मइहाँ, तो खाए का मन करिगा, बढ़िया लइ दिहे। अपनी बिटिया का हमारी अम्मा बहुत मोहात है। खाइ लियो, खाइ लियो, अच्छा खाइ लियो। आ कहाँ गए हगना पदना हो रे, उ लड़िकवा कहाँ चले गए? अरे अम्मा, मरे दियो, खेलत होइहैं कहूँ, उनकी खातिर एक ठैया रखी हैं भीतरे, अपन पी लिया है पेप्सी कोको कोला। अब का करें, आठ आठ ठे लड़िकन का इंतजार करे तो मनई खाबो पीबो ना करे हैं, नहीं तो जुके। मोटका जिज्जी की नंद हरे, मोटका जिज्जी की नंद के बेटवा हरे भाई, अपने बेटवो को भी नहीं सोच रही हैं। तो भाई उनके पतोहन को, अपने भौजाइहन को पूछेगा भाई? तो गलत हो रहा भाई। ठंडा पीना तो भाई सबको थोड़ा थोड़ा पी लीजिए भाई। तो भाई किसी को भी नहीं दे रहे, अपने लड़कों को तो दे नहीं रहे भाई, दूसरे क्या देगा? देखते हैं भाई आगे क्या होता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं आगे क्या होता है। परेशान ना करो। बिटिया, का आय? क्यों मारिस का? ये अम्मा, हमका बुआ ठंडा नहीं दे रही पिए खातिर। हमहू पीबे ठंडा। ये मोटकी, लइके जा अपनी बिटिया टिटिया कइहाँ, ससुरिन कइहाँ। रोजे खाती पीती लीलती हैं। हमार बिटिया चार दिन का आई नहीं कि सबके पटैती चढ़ जात खाए पिए के री। आँखिन देख लिया हम ललचही ओरी। जा लइके इधर से। ना रो सलोनी बिटिया, ना रो। अबे हम ना दुकाने जाबे तो जौन है कि ले आउबे तुम्हरी खातिन। ठीक है, संझा का पापा आवे तो पापा से पैसा मांग ली तो फिर ले आई चले। बूढ़ा को दरोगो नहीं लागत, नान नान लड़िका रोआवत है रे, एक ठे इनका दे देती, एक चंपा चमेली होरी वही तनकी तबहिने तो इनके ऊपर ससुरन के गुस्सा आवत है। चलो बिटिया, आओ, आओ। भाई, बूढ़ा जी की बिटिया, ये तो गलत किया है भाई। अपने पी रहे हैं, अपने लड़कों को भी नहीं दे, मोटका जिज्जी की बिटियों को भी नहीं दे रहा है। इतना भी नहीं पीना चाहिए भाई, किसी को भी ना दे, खाली अपना स्वार्थ के खातिर अपना काम बनते जाए। अरे अब क्या कहें, देखते भाई आगे क्या होता है भाई। मोटका जिज्जी बहुत गुस्सा हो चुकी हैं। देखते भाई मोटका जिज्जी की बिटिया को मोटका जिज्जी ठंडा लेते देते हैं कि नहीं देते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं आगे क्या होता है। तोहू बखारिन से निखर रहे हैं। चली जाना है, मैंने बताऊ भाई अच्छन से। मीरा मालिकी हम बनी है ना, हम चाहे बेची या चाहे बिकनी, ठीक है? हाँ, हाँ, बुढ़ंचा काहे नहीं? करे खातिन पतवाहा है, खाए खातिन बिटिया है, अबे बेचे खातिन तुम हो। अरे अम्मा जमाई दे, नहीं इनका ससुरिन का मुँह ना बंद होई जब तक एक मुंगरी ना जमाई है। काढ़ लिए दांत जितना काढ़े के होए, कौनो दिन मौका आई ना तो अच्छे से तुमका पंचन का बताउबा। देख लिहे अम्मा, तोरे सामने सरासर खुले आम धमकी दे रही। चली जाना है बहन, बताउबा तुम दुई जन कइहाँ अच्छे से। हमारी बिटियन का खा पिया मुहाल है। दीदी रे, मौज आए रही। हाँ रे चंपिया, बड़ी मौज आइ गई। बढ़िया ठंडा पेप्सी कोका कोला लाई आई। ये बीत की गर्मी में पेप्सी पी लेने दो अभी। मौज काट रहे भाई, फ्री में भाई, फ्री मिलता तो भाई सबको कोई मौज काटता है भाई। पैसा लगे तो भाई पता चलता है भाई। गेहूँ बेच बेच के भाई कोल्ड ड्रिंक पी रहे हैं, ठंडा पी रहे हैं, ऐश कर रहे हैं भाई। खुद गेहूँ काटिएगा तो भाई पता चलता है भाई, हम सब काटते हैं तो पता चलता है भाई कैसा काम करना पड़ता है। देखते भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। हाँ नंदोई जी, नमस्ते। नमस्ते भाभी जी, नमस्ते। और का हाल चाल है? अरे भैया नंदोई जी, का हाल चाल होइहैं, आय? हगना पदना उनकी मम्मी हियाँ परी हैं, हमका ऐसा पीड़ित करे तीनी जनन का जानत नहीं, नहीं के हाल। अरे भाभी जी ठीक है, पूरी गर्मी में हुआँ राखव का करे, हम खुदे हियाँ परेशान होइ जाइत आठ आठ लड़िकन से, उनसे सबन से। अब ठीक है, अपन पूरी गर्मी भर राखव और थोड़ा ठंडा मौसम होइ जाई तो लइ जाबे, आनी लइ जाबे। ई का कहा था नंदोई जी? अरे तो ठीक है, तो कही तो उनका नैहर हुआ है, उनका रहे का हक है, अपन रहे दिया। और उनकी महतरिया बार बार हमारी सास बोलावा करती हैं, जू भर के अपने बिटियन का राख लिए, अपन आइ जइहैं तो फिर साल भर एक छुट्टी होइ जाई, फिर लइ जाबे आनी के, फिर साल भर न पठउबे। हमसे बात करात है। लिया नंदोई जी, मझली जिज्जी से बात कर लिया, हंड फ्री करे हन। ई का कहा था नंदोई जी? आन के लई जावा, जवन है कि नंद रानी हुनका हमका पंचन का मारे पीड़ित करे हैं। अरे भाभी जी, तुम्हरी नंदे आहीं, बना खवा, थोड़ा सेवा पानी करो, महीना खाड़ राख लियो, और गर्मी उर्मी थोड़ा खतम होइ जाए, ठंडा मौसम होइ जाए, तो फिर अपन आनि लइ जाबे। जब आनि लइ जाबे तो साल भर एक छुट्टी होइ जाए, फिर ना पठाउब। ई का कहि रहा भैया? हैं? महीना भर रखबे नंदोई जी तो हम पंचे अधमरी होइ जाबे, तुमहू जो बतावत हो। का करी भाभी जी, हम खुदे इनसे कचाने हन लड़िकवन से और तुम्हरी नंदन से, हम का करी? हियाँ तो हमसे लड़ती झगड़ती हैं ससुरी, हियाँ तो नहीं सूधे रहती हैं। अच्छा भाभी जी, हम रखी, हम बहुत जौन है इमरजेंसी काम में पइ हाँ, हुआँ ड्यूटी कर रहे हैं ना। Hello, hello. दकनाहा जिज्जी, ललका जिज्जी, मोटका जिज्जी भाई अपने नंद को भगाना चाहती है अपने घर से, अपने नैहरे के लिए भाई। वो तो जाने के नाम ही नहीं ले रहे, उनके पति भी ले जाने के नाम नहीं ले रहे भाई। वहाँ पे भी लड़ते, इतना करता, करने मिलता नहीं भाई, फ्री में हियाँ मिल रहा है भाई, सबको वो करता है। देखते हैं आगे क्या होता है, ललका जिज्जी, मोटका जिज्जी का, दकनाहा जिज्जी के का हाल होता है। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर देना। देख लिहा बड़की जिज्जी, नंदोई जी पीछा छोड़ावा चाहत ही, वो पाकी रहत इनसे सबन से। पीछा तो छोड़ौबे करिहैं, जौने घर में बीत के चंडाल हुआ लड़ाई वाली, वो लड़ती हुइहैं। अब बता हम पंचे इनका झेली। का करी बड़की जिज्जी, हमार तो करम किस्मत फूटी गई, ये मनसवा के घर में हमार बियाह होई के। तो करम किस्मत का हमार नहीं फूटी गई, हमारी तो फूटी गई घर में बियाह होई के, झूठी बोल बोल सारे बियाह कर लीनी। अब हियाँ बैठी जाए बम्बई में, हियाँ खोपड़ी नचौवल हमारी सबन के। का करिहो फिर, अपने जिंदगी का ना कोसो, ठीक है, अब जऊ होइगा तऊ होइगा, का करिहो। अरे तो बड़की जिज्जी, कम से कम पिंकीवा के बाप हमका लई जाए, बम्बई में रहा जाए तब ही ना ठीक है। अउ का नहीं कलुआ के बाप हमहू का लई जाए, साथे रहा जाए। हाँ तो अपने अपने मनसवन का बोलाई लिया जाओ भाई। अरे बड़की जिज्जी, जऊ बात कहा तू, कहाँ लई जात है जगाड़ा, वहाँ तो बड़ा नीक है। जब तक महतारी का परमिशन ना मिली जाई, वह थोड़े लई जाई हमका सबन का। अउ का बड़की जिज्जी, आ यह बुढ़ंची, यह चुड़ैल हमार चंडालिन बुढ़िया, ये कब परमिशन जिंदगी में दई कि जाए पतवाहे बम्बई में रहा जाए थोड़ा सुख चैन से। चलो अच्छा ठीक है, अब जौन है कि रोआ ना, अब का करिहो, हैं? अरे बड़की जिज्जी, जब ई दून्हा आइ जाती ना चुड़ैलनी चंपा चमेलिया होरी, त हमका बड़ा दुख तकलीफ होत। तब बुढ़िया ज्यादा हमका पंचन का परेशान करे लागत बिटियन का ऐसे। और जब बिटिया नहीं रहती इनकी दून्हा, तो फिर हमका पचे चाहे मुहात है। अउ का बड़की जिज्जी, जब तक नहीं आए रहे चंपा बहिनी वाली, जब तक देखा तू नहीं रे बुढ़ी वा इतना परेशान नहीं करत रही कि यह बनाए दियो, वह बनाए दियो। आप सबको भाई हमारा वीडियो भाई अच्छा ना लगे हो तो मैं भी जानता कि अच्छा नहीं लगता होगा, लेकिन भाई नॉलेज आप सबको नहीं पता रहता है कि जीवन में क्या हो रहा है, किस टाइप का वीडियो हो रहा है, कैसे क्या हो रहा है, इसीलिए भाई मैं बनाता हूँ। हमारे चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, चैनल को लाइक कर देना भाई, वीडियो अच्छी लगी तो। देखते हैं भाई आगे क्या होता है ललका जिज्जी दकनाहा जिज्जी को। वीडियो देखने के बाद भाई दिमाग लगाइए भाई, कैसे क्या होता है। देखते हैं भाई आगे क्या होता है ललका जिज्जी का हाल। बहिनी, यह हाल है हमारे घरन का। देख लिहा बहिनी होरी, बिटिया आई जाती है इनकी, तो हमारी सास एकदम बिटिया की तरह बोले लगती। जब बिटिया नहीं रहती तो फिर यही भी तो नहीं करती, फिर पतोहियन का पतोहिया समझती। अब बिटिया आई जाती तो पतोहियन का एकदम नौकरानी, अब का का समझती पता ही नहीं। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी हुए, अक्सर यही घर में हुआ थे वीडियो बनाई, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी हुए जरूर कमेंट करके बताएं। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद और शुभ दिन हो। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। आप सबका पहला पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरे वाली पार्ट पे, देखते हैं भाई दूसरी वाली पार्ट पे क्या होता है, वो भाई किस टाइप का वीडियो होने वाला है, देखते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चले। चलिए चलते हैं वीडियो पे, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। वो तो कितना बढ़िया रहत कोमल। हाँ सूरज, अब बहुत लेट होइ गए, तू जाओ घरे, नहीं केहू देख ली तो बड़ी बदनामी होई हमन के। अरे नाहीं सोना, इतना भी का जल्दी है, ला थोड़े सूत ली तब चला जाब वही लागे। नाहीं नाहीं सूरज, ई कुल नाहीं, जानत नाहीं हो, केहू देख ली तो हमें घर से निकाल दीहैं। अब भाई इतना डराती हो, कान के घर से निकाल दीहैं, केहू देखी तब ना। ललका जिज्जी का भाई फ्रेंड घर में मिलने के लिए आए थे, यहीं पे सो गए। देखते हैं भाई क्या हाल होता है इनको सबको, कोई जान पाता कि नहीं जान पाता इनके घर वाले, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। ये हमें ठीक नाहीं लागला। रुको, रुको, हर हटाऊ, अब कुल ठीक लागी। अरे बाबा, बड़की जिज्जी, ये कब आई गए? रुको, रुको, हर हटाऊ, हमें देख के चौंकत हियो, मने पूछे तू कब आई गए? अरे कुलच्छिनिया, यहाँ नाहीं है ना, हम बुलाए हैं ना, कलिए से तोहर कारनामा देखित है ना। हे भैया, में हमार कौनो गलती नाहीं है, तोहर मेहरारू हमें बुलावत रहन तब हम आवत रहन। रुको, रुको, बताइत हन अब्बे, भाग के जाबो कहाँ, आज ही तलवरिया से तुहन के बोटी बोटी काटबे। ए जी, ये ना कुछ ना कहो, जौन कहा को तौन हमें कहो। हो देखो हरहटाऊ कहिए, लैला मजनू बनी हिन, वका कुछ कही थे तो इन्हें तकलीफ होत है। अरे देवर जी, का खड़ा होइके मुँह ताकत, समझते नहीं? हे भैया, हम मोटका जिज्जी के पति अपने बिटियों को जान गया है कि उनके पास फ्रेंड है, यहाँ पे सो रहे हैं, तो गलत है। घर पे ही फ्रेंड, घर पे ही सो रहे हैं। देखते हैं भाई, ललका जिज्जी, अरे उनके पति उनको मारते कि नहीं मारते हैं, ललका जिज्जी उनकी लगे गिड़गिड़ाती नहीं, मतलब बचाते कि नहीं बचा पाते। देखते भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर दें। हमें माफ कर दियो, हम दोबारा नाहीं आइबे। अब अइसन गलती कब्बो नहीं करबे, हमें जाए दियो। अच्छा, अच्छा, त जा चाहत है, हले जा। अरे मोरी माई हे बापा, रे बापा, हम मर गएन। अबे नाहीं मरा है, घर जात जात मर जाबे, जा भाग जल्दी। आ तुहे हो, तुहे का करी, तुहू कहीं हुमुक दिही लइके साफ होइ जाओ। ए जी, हमें माफ कर दियो, तू घरा नाहीं रहत रहो, यही नाते हमार मना नाहीं लागत रहा, हम दोबारा ऐसा कर्म कब्बो नहीं करबे। कहो, जेकर मर्द नाहीं घरे रहत है, तेकर मेहरारू वैसे हरहट होइ जात है, नहीं कुल करे चाहे तुहे। अरे हमार बड़की जीजी, बचा लियो, बचा लियो, ऐसा कर्म दोबारा हम कब्बो नहीं करबे। अच्छा, अच्छा, ठीक है, उठो, आज तो बचा लीत हन, लेकिन दोबारा ऐसा कर्म करत देखे ना तो हम बचाएब नाहीं तुहे। नाहीं बड़की दुलहिन, बिहान से घर का जितना काम है, कुलिहे काम इहे करी। अरे हम तो कहत रहन कि छोट ही, आपन 2-4 साल आराम कइले, लेकिन देखो एकर हरहटई, बताओ, घर ही में ही आदमी बुलाए लियत ही। अरे हमार सासू अम्मा, अब दोबारा ऐसा कर्म कब्बो नहीं करबे, आज हमें छोड़ दियो। का कहत हो अम्मा, छोड़ दिया का कि मार दी मर जाही लागे? नाहीं बेटवा, छोड़ दे, कुछ ना कहो, अब दोबारा ऐसा करिहे तो मार देवा जी मरी जइहे। बहनी बाबू लोग, आज के वीडियो कैसन लागे, कमेंट कइके जरूर बतावा जाए। वीडियो पसंद आया होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया जाए। ललका जिज्जी अपने फ्रेंड को बचा लिया है। अब चलते भाई तीसरे वाले पार्ट पे। तीसरा पार्ट ज़्यादा बड़ा वीडियो नहीं, ये भी ज़्यादा बड़ा वीडियो नहीं है, ये वाला पार्ट, दूसरा पार्ट भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर। देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है। तीसरा पार्ट हमको लगता है भाई और कुछ मज़ा होने वाला है। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। ई बताई, लेकिन हम जानत हई का करे बोलावे आए बा। जा, जाए के ओकर हाथ गोड़ दबाओ जा, मेहर बसुआ तो हइये है। देखत ना है कि तोर मेहरिया इहाँ बोलावे आए बा। जा जल्दी जा, जल्दी जा, देरी मत कर। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। देखते हैं आगे क्या होता है भाई। ठीक होइहैं। इहाँ अंग्रेजी दवइया हम ना कराइब। नैहरवा में आयुर्वेदिक डॉक्टर हैं, उन्हीं हम देखाइब। अच्छा, आयुर्वेदिक दवाई करावे जइहैं। काहे ना कहतिउ कि नैहरे जाए के बहाना खोजत हइउ। इहाँ के डॉक्टर के दवाई से नाही ठीक होइहैं, नैहर के आयुर्वेदिक डॉक्टर के दवाई से ठीक होइहैं। यही बहाने जात हैं नैहरवा। अरे नाही माई, तै काहे कुल चीजिया में गलत सोचत है? अब्बे इहाँ के डॉक्टर के देखइबे ना, तो लग जाई 10-15 हजार रुपया। और ओकरे नैहरवा में जौन डॉक्टर हैं ना, उनके देखावे से 100-200 रुपया में कमवा होइ जाई। अब तोका अगर ढेर पैसवा खर्चा करे के शौक लाग बा, तो दे दे 10-15 हजार रुपया, ले जाए के ओका यहीं देखाए आवत है। एक काम कर पतोहिया, अंग्रेजी दवइया से बढ़िया आयुर्वेदिक दवइया है, तै जाके नैहरवे में देखाए ले। ललका जिज्जी अपने नैहरे के लिए जाने के लिए बूढ़ा से बहाना मारते हैं कि हमारा ये हो गया, हुआँ आयुर्वेदा है। ठीक, जड़ी ज़्यादा देसी दवाई से ज़्यादा फ़ायदा होता है भाई। देखिए भाई, सबको अंग्रेजी दवाई खाते हैं, शरीर को नुकसान करेगा भाई, उम्र भी घटाती है। इसीलिए भाई जल्दी जल्दी इस टाइम में ज़्यादा जल्दी ख़त्म हो रहे हैं। इसीलिए भाई देसी दवाई कोई खाता ही नहीं है। देखते हैं भाई उनको मोटका जिज्जी को जाने देते कि नहीं जाने देते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चले। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं आगे क्या होता है। का करे बहिनी, डॉक्टर के इहाँ जाई? तो का घर में तोहार बाबू होइहैं? तू का अपने आदत से मजबूरे हो, बिना बोले रह नाहीं पौते हो। भौजी, तू फोनवा कइके हमसे बोले रहू ना, तोहार गोड़वा भारी बा, पेटवा बहुत पिरात बा। बहिनी, 2 दिन पहिले रतिया के बनाए रहे खीर, रतिया के तोहरे बाबू के छोड़ के और केहू खइबे नाहीं किहिस। तो सबेरवा खीरिया बच गए बासी, उहे खाए लिहे रहे, तो पेटवा हमार बड़ी जोर जोर से लाग पिराए, और गोड़वा मोड़े मोड़े खनवा बनाई थे, तो गोड़वा में हमरे झुनझुनी पकड़ लिए रहा है, यही से गोड़वा होइ गया भारी, चल ओल नाहीं पावत रहे। उहे तुहे फोनवा कइके बताए रहे, बहिनी हमार गोड़वा भारी होइ गवा और पेटवा बड़ी जोर जोर से पिरात बा। अब आगे के बतिया तुमसे बतौते, तब तक हमार मोबाइलिया में के चार्जवे खतम होइ गए। तोहरे भौजी के लड़का होइया बाय ना, बासी खीर खाए के पेट पिरात रहा, आ गोड़े में पकड़े रहा झुनझुनी। कहत रही लड़का होइया बाय। तोहरे चलते घरा में माई से हम झूठ बोल के आए कि जात है ओका डॉक्टर के देखावे। ना तुही बीमार है, ना तोहरे भौजइये कुछ भय बा, सब के सब नौटंकीबाज है। का जिज्जी कौनो बहाना से अपने नैहर के लिए चली आई थी। सब वीडियो, जितनी पार्ट में वीडियो मैं लेके आया था, वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई, मैं और अच्छे अच्छे मैं वीडियो और लाता रहूँगा, अभी भी लाता हूँ अच्छे अच्छे और लाता रहूँगा भाई। आप सबको बीच में बताए थे ऑनलाइन पैसा कैसे कमाएं, हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। आप सब हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। उस बोनस से आप सब लाखों रुपया कमा सकते हैं। वो ऐसे डाउनलोड करते हैं तो आपका भाई कुछ भी नहीं मिलेगा, वो पैसा ऐड करके खेलना पड़े भाई, ऐड कर क्यों मिले? ऐसे 100 रुपया भाई मिल रहा है, उसको डाउनलोड करके खूब खेलिएगा भाई, बहुत कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता भी हूँ, आप सबको भी बताना चाहते हैं।